हाँ, हाँ, सब अच्छा, भाई। अच्छा। चला ठीक बा। भाई, ये सरसों उरसों निपट गई? हाँ भैया, थोर काटे रहे, निपट गई बा, थोर बाकी बा, वो कटे। अब अच्छा। हाँ, जानते हैं, समय अब नजदीक आवत कुल। हाँ, काहे से कि अब गेहूं की तैयारी करे, सरसों उरसों निपटा दिया रहा। हाँ, अब गेहूं 10 दिन बाद कटे। हाँ। चला ठीक बा, आराम करो, तकिया लेत आई। हाँ, ठीक। आराम। ले आवा, थका है। लहो बहनोई, आराम करा। ठीक भाई जी, हाँ। ठीक बा। अरे, सबेरवा चले न, चलावत चलावत गाड़ी थक गए। थकाइत लगिन जात भैया, दूर से आवे पड़त ना। ठीक बा। A few moments later. कितनी देर होइ गई भाई, चाह साह ना आई, आई कुछ। भैया, ए भैया। का बहनोई, आराम करता कान के, तू उठ बैठ गया? अरे भैया, कितनी देर से आई, कुछ चाह साह ना मिले। अरे बहनोई, का चाय बनवाई? हाँ। हमरी यहाँ गैस ही नाहीं मिलत बा त कहाँ चाय बनवाई भैया? कहो भैया, तोहरे की यही समस्या बा? हमरी यहाँ कम से कम नाहीं त आज एक हफ्ता से गैस नाहीं मिलत बा। उहे दशा हमरे की है भैया, हम तो सोचे चली ससुरारी में चली, वहीं कुछ चाय पकौड़ी मिल जाए। भैया, चूल्हा बनवाए दे राजू, एक घूंट चाहिए। बहनोई देखा, आजकाल जवन मेहरारू भइन सब, सब सरकार जवन बा गैस दे दे मनबड़ कइ देहे बा, जाना है? हाँ। और चूल्हा के फूके नाहीं चाहता है। बात तो सही है। और पूरे नाहीं कइ पाओ सरकार गैस। और उही का आशा सब बैठे हैं, न चाय मिलत सोझे, न खाना मिलत बहनोई। बहुत परेशानी बा भैया। नाही, सही कहत हा भैया, सरकार एकदम अपंग कइ देहे बा, और अब पूरो नाहीं कइ पावत। हाँ, वही परेशानी है बा। हाँ, पहिले रहा, देखा, चूल्हे पे कुल काम होइ जात रहा। बात तो सही है। अब लेकिन अब नर्क होइ गए बाटे, काव कइ जाए, हम तो सोचे चली ससुरारी में कुछ हुई, चाय पकौड़ी होइ जाए, लेकिन इहू नाहीं होत है। बहनोई, हाँ। लड़कवा हमार गैस आने गया बा। हाँ। ओका हम सबेरवे ही पठाए है। अच्छा। वही नंबर लागत है। नाही भाई, ये नंबर बहुत बड़ा लागत बा हर एजेंसी पे। अरे जान लग एकदम भीड़ बाटे वहीं। हाँ। गा बाटे के जात लइके आवत होए, अब हाँ तुरंत आई जाए, चाय तुरंत बनाई के पिवावत है। अच्छा। हाँ। बैठे भाई, ये तब कुछ बातचीत होई। बैठे। ए ला बहनोई, लड़को आई गा हमार गैस लेके। ए बाबू। का भैया? गैस ना मिली। अब यही हाल बा बहनोई, देख ले। कौनो एजेंसी पे ना मिले तो हो रिश्तेदार। तब कैसे चाय तोहका पियाई है, देख ले। अरे जाए दे, चाय न पियब, हम चलता ही आराम करब। और अपन जौन बनवावे, कोई बनवावे, का करी? हे ननका, ले जे गैस घर में धर, अब ऊपर की व्यवस्था कर, आज बहनोई भौरी बनवाए खियाए तोहका। चला ठीक बा, हाँ। ऊ बहुत बढ़िया रहे। हाँ, आराम करा। हाँ, ठीक।